एक्शन। को छोटका, तोरे भैया के शादी पड़ल रहा? हाँ दीदी, हमरे भैया के शादी पड़ल, हम जाहू के बाद देखा कब। जाए के बा बहिनी, लेकिन कमाई धमाई तो बा नहीं, बतावा कहाँ से धोती साड़ी देवाई? ऐसे कैसे दीदी चली? अब जब से हम कुछ लेके न देबू, हम छुच्छा जाब, कुल हमार बहिन अइहैं तो हम कैसे ऐसे जाब? अब ये तोरे भैया से कहली है तो कहता ना भाई पैसा वैसा ना बा, एक महीना रुका, तोरे भाई का बियाह अगले हफ्ता बा। अब बताओ, एको पैसा ना बा, तोहरो आदमी गलन कमाए, एको पैसा ना देत है। और एक जने का आदमी तो कल्ला बन के भरे घूमत बा, पी के टर होके। जवन कर भैया कितना किल्ले करे, तोहार आदमी जब देखा तब घूमत बा, उनके तो खाली शादी बियाह कर लेला ना, ई मेहरारू के शौक है, मेहरारू आ गई। आज को पता ना कि हाँ, मतलब कैसे का होई घरे में, कैसे घर गृहस्थी चली। देखा, उन्हें कहे तो हम कहला ना कि दीदी से देख कह देंगे तो जाए, नहीं तो फिर हम करब व्यवस्था, अगर हो तो कर देंगे, नहीं तो उन तक कहता रह जाइए कि हाँ व्यवस्था करब, व्यवस्था करत करत उनका हमरे भाई का बियाह हो बीत जाई। उ का व्यवस्था करिहे, जब उनके पियले से बची तब ना तुम व्यवस्था करिहे। ऐसा करा ना, हमरे बक्सा में साड़ी है, जाके देख ला, तो जौन अच्छा लगा तो ओमे से ले ला दू चार ठे। और दुल्हनिया के का देब मुँह देखैया? चला, हम दुल्हनिया के व्यवस्था करत हई ना, कत्तो से, केहू से चले उधार बाड़ी ले लेबा, जो भैया भेजिए तो भर देबा। एक मिली ओकरे जंगले में आग लगला, कुछ फरियइबा ना करला, उ का करला घरवा के। अरे दीदी, सुनिहा तो कहिया कि महिमा लगल बा। मने अपन कुछ भी बतियाई, अगर एक लग्गी बैठ गया तो लगिहा अपन तीन पांच बतियाई। अरे तो का उनका डर पड़ल है, उन्ना मघवाऊ देबा बढ़िया से अगर बोली तो। जान जइहा कि तू हमर देत हो कुल सामान ना, तो बियाहे बदे तो लगिहा जिदियाए, भले से अपने नैहरे से कुछ न लेके आई। बतइबो मत करा, कहिया के हमार माई को दे ले। अब वो बहुत आगे है, ओके तो हम एक पैसा के सामान ना देब ना कुछ देब ओके। ओकर तो आदमी खुद ही लिया लिया के गदेले एक से एक क्रीम, एक से एक पाउडर। राती के अइहे चोरी चोरी, हमने का पूरा राशन आवला एक में, और उनके खाए बदे अलगे से लेके अइहे, चोरी से दे देइहे। सवेरे देखबू तो जब बटोरत रहा घर दुआर तो देखिला फेंकल लाला तू। बतावा, वो खा के रही तो मैं कहीं, अरे खाना सब्जी ना निक हुआ, दाल चावल भैया है, भैया कुल चीज लिया के देइहे सबके, जे छोट बड़ा है सबके बराबर लिया के देइहे। भैया ये चाले देखला। और एकर हम तो खुदा रगड़ी है, अपने हम भगावत है रह के। जे सब माई हो, जब से बियाह कइल तब से ये घरे में एकदम घर नरक मचा देहले से एकदम से। ये घरे में ना उ आई त घर का रहल, उनका मानी घर नरक मचा देले। आई हो माई। देखा, एकरे आग लगल है एकर जंगरे में। अरे, खटिया फुट गला का रे? का लौकत हो? का बड़बड़ात है? चिल्लात ना आई। उधर गंदा हाथ है, आवत है, ये कंडाल झाड़ा। ई ना, दुनो जनी बतकचरा फनले हऊ, जैसे जनाता कि कथा जब तक एनहु आवा नी आन के घरे गए, यहाँ तो बात करा, बड़ी गुस्सा लगा तोहरे। का यार, वो आन के घर का अपन दौरान है कि आन के घर ढेर तोरा बोली आवत। आना घरे का आइलन का, तो का, आना घर से आइलन। तो तोहू तो आना घरे से आइलो। बस कहा नहीं, ये ना अपने भाई से बियाह कर ले। वो तो कहा थी, मलकिन है। ऐसा लगा था कहत है कि आन के घर से आले, यही कहा है, यही बियाह। यही तार बुनियाद है, यही तार माई तोहर जन्म करम देके गइले नी का? तो आना घर से तू सब एकर मारा बैठल रहबू, तो हम एकर मारा हम अब नहा धोब ना, हमें काम धंधा ना है, तो ऐसा बिना तू तो खलिया गई हो। खलिया ना गई भैया, हम और ना कुछ काम करत रहलिया। एकर तबीयत ना सही है ना, देखा तू इस तरह पाई, और तबू तोरा ना इतना ढेर आवत हुआ अंगड़ाई बोल के, चल के काम कर। आयल ना, जवान आयल काजू बादाम पीस के पियत हऊ तो अथा देखा आराम तो करता कैसे बोलत है ने? तोहरा पता नहीं आयल बहिनी, छोट हऊ तो छोट की नाई रह, तू का रूप आपन देखावत बाऊ बहिनिया? आपन रंग रूप बड़ भाई, बड़ हैं, जेठ लगिहे, तू ऐसे बोल देत हऊ। का बड़ जेठ अब भाई, आज तक हम भैया के आगे कभो ना पड़े। ना यार, ये बोली बात, तू तो सती सावित्री हऊ, उ तो है ही है। वह का कुछ भी रही, सती सावित्री रही, चाहे कुछ रही, लेकिन भैया से पूछ ले है कि का मजा लो, अगर ये पैड़े आवत रहता, हम वो पैड़े चल जाई। नहीं, तू तो सभी सती सावित्री हऊ, अब अगर कभो दीदी, ये तो अगर देख लेंगे लइकन ना, त और उतार देंगे। अब मनई जब देखी ले तो तू का ऐसे फिर करे जे पहले सबके देखा लेनी प्रदर्शन, तो ओकरे बाद में धीरे धीरे ऐसे ऐसे साड़ी तो अपन बहुत नीक कई, बहुत सुंदर कई। सुंदर के तो है गया है हमार कुल, तो मैया बाप सुंदर सुंदर है तो हम ना सुंदर रहा। हाँ, बड़ी सुंदर बा, वही से हर घरे नाच आइलू और 10 घर जना आइलू कि हाँ, फलाने का पतोह, फलाने का भाई हो, और का मेहर, दुनिया जान गए। पूरा खाना में पेट ना भरत, आदमी से अपने खाना मंगा के खात बा उ। हाँ, दाल चावल सब्जी रोटी ना भरी। इनके चाहत आइटम। तहार सबका गठबंधन हम तोड़ के मानब, घबरात काहे तू का बरबरात है रे? का बरबरात है? कैसे तू बरबरात है? तोर ई ना मनाई अपने मुहावो ना कुछ कहा, हम तो वहाँ कुछ कहा थी, ना कुछ कहा थी। हाँ, तो तार कैसी तरह जबनिया चलत बा, तार सकलिया रूपवा बता दे तू कौने किस्म का कहा थी। तू सब हमें ऐसा देख के जरबू, ऐसा देख के हमार ओढ़ा पहिना, हमार यह कुल देख के जरबू, हमार लड़की लड़का, हमार ऐसा देख के ना कुछ मिला था ना, तो यह कुल झगड़वा करबू। नहीं, हमने तो वैसे डोलत बा, हमने कौन पहिरे ओढ़ा के बा? हमने ना साड़ी धोती पहले, हमने ना चूड़ी बिंदी हमार ही कहना, या मंगलसूत्र या हार पहले भाई, तरह से छछरी बर था। और तू सब तीनों जनी चैन पहने हो, काने में तो पहने, हम तो ना जानत है। हमने का हमारी बूढ़ा देख के जरत हो। हमने का बूढ़ा उतार के तोर चढ़ा देने, उतरन पहिर के ज्यादा सौखत हो। हाँ, उतरन के अगर वहू के तीन हिस्सा लग जाई ना, तो हमें आधा आधा हो जाई। जौने दिन चाह जा बूढ़ा से लड़ा लगम ना कि हमें चाही त चाही, और अबही तू ढेर बाजत हऊ ना, गहना देखा के हमार हार ले ले है, इनकर मंगलसूत्र, मनटीका, बूढ़ा तो हाँ, बूढ़ा ले ले आई। बूढ़ा ले ले। हमने का पहले हमार तो भतरा न फायदा है, लाल ना रह जा, बोलाई का? हाँ, जा, हमने तो उतार रह जा, अपन बोला के लेके आवत है, रुक जा। जा, आई हऊ कत्ल करवावे। जैसे तब अच्छा फायदा एकदम से। हमने का चीज लेके हमने कहते हैं, हमने हार पहन के, अरे हमने के घरे में घर थोड़ो बटे रखे कि हार पहन के चली घर बटे। दावा दिखाओ तो इतना दावा दिखाओ तो कि हट जाए के मतलब क्यों भैया ना बा। जैसे न अपन बुला के लेके आई है तो हमने के खा जाइए। कहली के प्रिया के कंचो दवा के कि ऐसे बियाह मत करा, ये इतनी नंगनाचा ना, तो कहता, "नहीं, अरे सुंदर है, लम्बी है, चौड़ी है, गोरी है, अंगारी है।" तो लेके चूल्ही चढ़ा के आ चला ना। लम्बी है तब ना कूच देला धई के। हाँ, तब बा, वो अपने आदमियों को मारा ला। चला पहले। चला पहले। माई। बैठा। का रे? पहले फरियावा। का फरियावा? ई ना, पहले फरियावा। पहले कहा था, दोनों मिला कि ऊपरा बैठा, ऊपरा बैठा तब ना। अरे हाई। ऊपर बैठे हैं। अरे, चला रे, और चला। कहे, कैसे बोला कि बाहर में हरी कैसे कहले कि था, उतारल पहले है लावा। ई ना, तू का, तहर मारे न फैटा लेके आले का तो हन? हाँ? हमें ना कहा था कि उतारल पहले हाँ, भौजी, हमार बाबू। अरे भैया, ई बताओ पहले, हमने बैठ के बतियावत है, तहर मेहर आके हमने के ऊपर गर्दा उड़ावत हो, हम मरवावत ही ले। अरे। कहा था कि हम चैन पहिर ले, हार पहिर ले, ई पहले तो जलन होता। हमने के उतार के दोनों मिला के बूढ़ा चढ़ौले है ना। हमने ना पहले लायक है। हाँ, वही गनवा के निहोत कैले हन। सैया हमार पगलेठवा हो, चोली में मुतावा सिगरेट, पगलू नहीं तो पगलेठ ना होता, पगले रहने ऐसे कहती हमें। हाँ? तो हो तो का कहनी है? हमें का तुम उतारल पहले है? अरे उतारल नहीं, हमरे बूढ़ा के ना अटल, तोर माई बाप के कमाई में आग लग तोरे अटल हलकारे, तोरे भैया बापे का अटल हलकारे, हम तो इतना लेके आले है रे, तुमने बतियावा वाली भैया, हम ऐसे कैसे हम तो लतिया अरे, अरे, अरे। आई जाऊंगा। चुप, मार हम ऐसे कह की। हमरा इतना गुस्सा लगा था। जैसे जना था कि तोही एखन नया सिर का मेहरारू बा, चुप रहो, तो चुप रहो। मेहरारू ना हुआ। काहे तू झगड़ा में रवा करत है? वो कहा था? जहाँ देखा तहाँ तो अरे सब गौवा भर सब यह कहता कि जब से आए रहे तब से खरमंडल मच देखा कुकुर जाता घरे में। तहार जमा जा था, जा हाथ इधर। अरे बिलरिया पी जाई, वो कहा था? पूरा तहार जमा है ना, जा। ई छोटकी जी, आइए का आओ, छोटकी से खा लिया, तो के ना खा लिया। हमें जिन का, हमें कहबो जिन का, अरे बोला जिन दीदी, अपने आदमी के मार देत बा झाड़ू से। हाँ। ऐसा ना बहनी, चला हमने चली अपने से फरियावा। ठीक है, फरियाए, मार जाए गरिया से, लतिया से, आदमी चाहे जवन कर। ए, इधर देख, हमार सौखिनी जाना, बैठ, बैठ, हले, हले, हम आई जाते, हले, ले, हमारे जावा के, यहीं बैठ के रह, भौजाई रखना यहाँ से। कहाँ जाते? हाँ, घरे जाते। जा, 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 बनावा नहीं तो नैहरे चल जाई, जा। देखा तू बहनी, इतनी जागी बाटे, चल। मेहर बसुआ। चला दीदी, गोड़ पकड़ के जइहा मनइहा तब ने। गोड़ का ओकर रात दिन ओके गोड़ पकड़ा, चाहे कपार पकड़ा, चाहे जवन चीज पकड़ा। चला, काम करा। वही तो देवर वो हमारा। अरे, ये सब होगा। ये पहलवान दुन्नो के गठबंधन भयल है, दुन्नो के देखत ना है, दुन्नो का गठबंधन वाला देखिए, अच्छा ना तो ना गुजरा लोग के हम अलगे करा दे, तो फिर कहीं का इन सब है, हाँ? ना दुन्नो जनी के अलगे करा दे। ना तीन चूल्हा करवाए तो फिर कहीं का कि हम का कहत रहे। का भाई ये रानी? हाँ? काहे तू गुस्सा आ गई? हट, हट, इधर हट, हट। अरे हमें मनाए मान जा, अरे। हट। अरे मान जा रानी। कब ये वो था बनाने का अगला लड़ा थे खातिर उतारल पहले बाइन इससे पहले जो हम जाते का अगला अपन काम करब, जा, जो उनका बोला आवत हो बोला दे। तू पहले हऊ ना? पहले तो है गया है। तब एकदम शांति बनौले, काहे झगड़ा करत? उहे कहत, उन्होंने माई है, उन्होंने निहारत है, बुढ़िया बुढ़वा हमें देहले, त हम तब न ले है, उन्हें कैसे ऐसे हरदम कहबा हमें? अरे जाए, जाए। ये तो बड़हर कहाँ था, कतौ से खरीद के लेके आई लाली का? कतौ से लेके आई लाली कि था नफैता लेके आई लाली कि दूसरे जन्म ले लाली कि तब ऐसे कहत है ना? तो और सब कुल पूजा करत ही कि गाय लाइन लखनऊ घूमा ना, गाय लाइन नहाए ना, प्रयागराज गइले नहा, आवा तोरे माई के, तोरे बाबू के घूंच के मारा। चला कि ना?